बाबू, जात है ससुरारी अपने। का करते ससुरारी जात है? अरे तू बाप बनिए, हम बाबा। हम बाप बनिए? अरे नाहीं, हम बाप बनिए, तू बाबा बनिए यार। हमरे समझ में ना आयल। अरे फुलगेनवा के लड़िका भय है। ये तो बड़ी खुशी की बात हो रे। तो पैसा वैसा देबा, बेसानी ले जाए बा बियहुआ। ले पैसा। ठीक बाटे, जात है। जो। बाबूजी प्रणाम। के है भैया तू? अरे बाबूजी, तू हमें ना पहचानत बाटे, हम तोहर दामाद। अबहीं 10 दिन पहिले हमार शादी भइले, तो कैसे तू हमार दामाद होइए? अरे सरवा, लगत बाटे रतिया में कौनो दूसरे के घरे में घुसी है का? सही सही बताओ ते कौन बाटे? हमरे मेहरारू पुराना आशिक तो ना है? अरे नाहीं भैया, हम तोहरे मेहरारू का आशिक ओशिक ना है, हम जोखूलाल के दामाद बाटी, हमें उनकरे घरे जाए के बाटे, हमें उनके घरा पहुँचाए दे। आवा चला। अरे दामाद जी, आइए तू। बाबूजी प्रणाम। अरे हम हेवा बाटी। बाबूजी गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा। बाबूजी हेवा फुलगेना के बियहुआ लेके आए बाटी, ले जा दे दे, हमार बेसानी उसानी बाटे। रुका रहा भैया, इतना दूरे से आया, थकी होबा, खाना ले आवती खाए ला। दामाद जी, खनवा हम रखे बाटी, खा तू, हम जाती पानी लेके आवत है। ठीक बाटे बाबूजी। कौन है रे? ओ दामाद जी, ई का करत है तू? बाबूजी, हम खाना खात रहे। तू खाना ना खात रहे, तू गोबर खात रहा। पानी लाओ बाबूजी, कहाँ बा पनिया? हला पकड़ा, तोसे कई दा कहे ही दामाद जी, तू राती के मत आवा करा, अपने बाबू पठा दियल करा। ए, कहाँ जात है? जाती बाबू भैंस चरावे। भैंस रहा दे चरावे, जो स्कूले पहिले। बाबू, स्कूले में 5 दिन के छुट्टी बाटे। केथुआ खातिन 5 दिन के छुट्टी हो? मास्टर के मोरे बियाह बा। अरे तोर मास्टर बुढ़ौतिया में बियाह करत है? अरे प्रिंसिपल मास्टर के बियाह हो ना। अच्छा, तब भैंस छोड़ दे जाओ। अरे बाप रे बाप, ये तो सर जी आवत हैं। जय राम मास्टर साहब। जय राम जोखू भाई, तू जिंदा है या? हम जिंदा ही तो हैं, कुछ तकलीफ होत हो का? हमसे बिजलिया कहत रहा, हमें 13 दिन के छुट्टी देता, हमार बाबू मर गए बाटे, नहीं मारे हम दुआर करे आए बाटी। अरे सरवा, बिजलिया इतना पागल लड़का हो, उ कहत रहा हमरे मास्टर के बियाह बाटे, 5 दिन के छुट्टी बाटे। ओ जोखू भाई, तू पागल ओगल है का? हम बुढ़ौती में बियाह करब? प्रणाम चाचा। खुश रहा, खुश रहा भैया। चाचा, हला नेवता तोहरे नाम से आए बा, जोखूलाल ला। केकर बियाह बा भैया? चाचा, हमरे बड़की बहनिया के बियाह बाटे। इतना दूर से आया, थकी होबा, पानी पीला। पानी ना पियब चाचा, जेकरी के यहाँ जात हई, ते पनिये पियावत बाटे, मीठा खात खात हम उबियाई है। देखा भैया, जब तू हमरे घरे पानी ना पीबा, त हम तोहरे घरे नेवतो करे ना आई। लइके आवा अच्छा, तब जब इतना जिद करत है तब। बैठा, लइके आवत है। हला भैया, पनिया पीला। ओ भैया, कैसन जेबवा में कुल रख ले है? अरे चाचा, नहीं, हम उबियाए बाटी मिठवा खात खात, पनिया वैसे ना पियब, हमके उठाए के घरे ले चलब पियब। चाचा, हमरे के यहाँ सवेरे आया। ठीक बाटे भैया। प्रणाम चाचा। खुश रहो, खुश रहो बिजलिया। चाचा, हला नेवता, हमरे बड़की बहनिया के बियाह बाटे। ए ललवा, ए यहाँ नेवता है, तनी पढ़ के बता दे कै तारीख के बा। 28 अप्रैल दिन सोमवार को तेरही है। तेरही ना बेटा, तेल पूजन बाटे। सरऊ, तोहे हम इतना खर्चा के पढ़ावत ही, बियाह के नेवता, तेरही के नेवता का थिया, हाँ? अरे सारे, गड़िया लइ कहाँ जात है तै? जात ही दीदारगंज। सरऊ, तू हरदम घूमल करेला, देखत है दुआरे इतना खर खोभार जमा बाटे, ओके बटोर के जो खेते में बहाया। ठीक हो, भर के फेंक देती। दूर सारे, दूर, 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 दूर सारे, दूर। का रिश्तेदार आन्हर ओन्हर है का, ऊपर गिरत है? अरे भैया, चार ठे कुकुर तड़ियाए लेन, हम कहे जान बचित लाखों पाए। बाबूजी कहाँ बाटेन? हउए बाटेन। ए बाबू, ए, देखा रिश्तेदार आए हैं। एन सरऊ का चाटे चला आए। अरे सारे, चार ठे पिल्ला पीछे पड़िए रहे। बाबूजी गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा। आवा दामाद जी, बैठा, पानी उनी पीला। बाबूजी पानी ना पियब हम, हमरे मेहररुआ के विदाई कराए दा। तोहन लोग बाप पूत बहुत चालाक बाटे, हम अपने बिटिया के विदाई ना करब। बाबूजी कराए दा विदैया, बाबू हमरे गुड़ उतारे चढ़ल रहन कोठा, गिरियन, उनकर हथवा गोड़वा टूटिए, हगब मूतब दुश्वार होइए बा। दुखे परेशानी वाली बात हो भैया, तब हम विदैया कह देती। अब चला। जय राम जी की समधी भाई। जय राम, जय राम समधी भाई। ये कैसे? सुने तोहार हाथ गोड़ टूटिए रहा। तोहार हाथ गोड़ टूट जाए? अरे दामाद जी गए रहन घरे, कहत रहन हमार बाबू कोठा चढ़ा रहन, उनकर हथवा गोड़वा टूटिए। दामाद तोहार मेहर बसुआ निकल गए, विदाई कराए के लाइन घरे के मुँह देखे ना, बम्बई घुमावे लिया के चला गए। अरे ससुरो, कहीं हमार बिटियो को फोन करके ना बताए, जात ही हम बम्बई। अच्छा, अब चला पानी वानी पी ले। बाय ना का भैया, केहू के भैंस पड़वा पड़िया बिकाऊ। पीतिन घुरकौनी। का भैया, अपन भैंसिया बेचत है? हाँ भैया, अपन भैंसिया बेचत ही। केतना देबा एकर हमरे भैंसिया के? तोहार भैंस बाटे, तू एकर दाम लगावा। 20,000 रुपया दाम लगाए है भैया। इतना ना भैया, खोख खेखार के हम 1700 रुपया देबे। 1700 रुपया छेड़ी बकरी ना मिली, चला जा, नहीं तो लतिया के भेजब हम। सरऊ के 1700 भैंस खरीदे आए हैं। का भैया, तोहरे भैंस वैंस बाटे बेचे के? न हमरे भैंस हो, न भैंसा भैया, एठे छोड़ के पड़िया हुआ, चला देख ले। चला देखी। हला पकड़ा भैया, तू अपन पैसा और भैंस हम ले जाती अपने घरे। भैया, ले जा। अरे, नहीं, नहीं, पड़िया लइका आए बाटी, लावा बहान के धोए देई। अरे, आओ। करिया करिया का हथवा में लगत बाटे? होई कुछ लगल, चला। अरे, ई सरवा पड़िया यहाँ बछवा कहाँ से आई है? हमरे साथे धोखा करे, हम जात हई, अब हम अपन पैसा वापस लेके आए, के वापस करब। बाबा, हमरे ऊपर बहुत बड़ा विपद बाटे बाबा। उठ, उठ बच्ची, हम जानत हई तोरे ऊपर कौन विपद बाटे। तोर मनसेधू तोके प्यार ना करत और सबसे बड़ी बात तो तोरे लगे सुतत ना है। हाँ बाबा, हाँ। रुक, हम तोके उपाय बतावत हई। कवन भतर कटनी भतार के फसवलस, तोहरे लगे नाही सूते हो, बाहरे मजा लूटे। का इहे बात बने? हाँ बाबा, हाँ। रुक, हम तोके हले ही देत हई टमाटर, अपने पति का आगे धइ दी, तोर पति ए पर चढ़ जाई, तब तोके बहुत प्यार करी, तोरे लगे सुतबो करी। ठीक हो बाबा। और ध्यान रखी, केउ दूसर न एके चढ़ पावे पा। ठीक हो बाबा, हम ई काम जरूर करब। हाँ, जो तोर टोटका सफल होई, हमार ई आशीर्वाद बा। उहे आवत हैं, चली रख देई, जौने डाक हियाँ। अरे राम हो राम, अब का होई? ई बुढ़वा डाकिए अब हमरे जीव के काल भइल बा, अब हमरे पाछे पड़ा रही। पालगी चाचा। खुश रहो बचवा, कब आए हैं? ये उत्ते बाटी चाचा दुबई से, हम सब जनी में हमें समझान बुझान कि जा घरे लड़का बच्चों के ऊपर ध्यान दे द्या, नहीं तो आजकल के जुग जमाना जनते बाटे, दमदे सास के लेके फरार हो जात हैं। का रे बचवा, दुबई में तै का करे ले? चाचा, हम दुबई में एसी कूलर लगाईला। हमरे खातिर कुछ लाए दुबई से बिजलिया? हाँ चाचा, लइके आए बाटी, बाऊ खातिर बंडी लइके आए बाटी, ल्या तोहे पहिन ल्या, बाऊ खातिर बाजारी से खरीद लेब। अरे सारे, ये हमें ब्लाउज पहिनावत है। अरे, ये हमरे मेहररुआ खातिर लइके आए रे, चला तोहरो खातिर बजरिया से ले आई। जो अच्छा, घरे पानी वानी पी। प्रणाम बाऊ। खुश रहो, खुश रहो। का रे बिजलिया, तै दुबई से आया, एको दाएं फोनो ना करे हमरे लगे। बाऊ, बाद में बताइब, हम फ्लाइट से आवत आवत थकी बाटी, हमरे बहुत तेज भूख लगल बाटे, हमें खाना द्या। जो अच्छा, अपने मेहरारू से खाना मांग ले। को जो भैया, सुने बिजलिया दुबई में एसी कूलर लगावत है। हाँ भैया, लगावला तो बोला। तनी हमरे घर आए कह दे, ओकर कूलरवा लगा दे। हमार पतोहिया शाम सुबह होपत है, कहत है गर्मी में कूलर ना लगा पावत है एक ठे। ए बिजलिया, यहाँ आवा तो। आवत है बाऊ। का बाऊ? देख ले, इनका कहत कूलर लगावे के। का चाचा, कहाँ कूलरवा लगावे के हो? हमरे पतोहिया कमरवा में कूलर लगावे के हो बिजली। चाचा, हम कमरा में कूलर ना लगाई, हम कुर्ती में कूलर लगाईला। अरे बिजलिया, तो कुर्ती में कूलर लगावेला, तब का कमात होबे? बहुत पैसा हम कमाईला, तू ना जानता हूँ बिजनेस।